अरे यार। का भा यार? अरे तो यह चाप दे भाई, ये तो ज्यादा दिमाग खराब कर देता। ले उचार दी। अरे तो करा का बहावत हा, उचार दे। हमरे भूख लग गया है यार। ए यार भाई, टहरत रहते ना भूख लागत। हमें भूख एकदम थक गए यार। अरे यार, ना के तो हम कहबे कीन्हे, जहाँ जात रहा, चला जाते हैं। जानता है? जा यार, जा। मतलब उचरवा या खाओ न बे? अरे तो यार, कितना उचारे एक आदमी उचारे, अब भाई, मतलब कुछ टाइम खवाओ कि भाई बना है। ये सब ना माने बे। अरे, चलत ही, चलत ही, चलत ही बे, चलत ही। चलत ही, चलत ही बे। मिलत ना है ना बेरन लगावे क्या? ध्यान का मनाई कि ना, हाँ, बड़ा दिक्कत है। घामा होइ गया है, रस्सी सहकाय ली तब चली। बाढ़ तो गए बा। कहाँ पागल के साथ निकले चली क्या? निकली कुछ देर चली उचरवाई, फिर में काम होइ जे, दिहाड़ी न देइ पड़े। हियाँ आओ। अरे हियाँ आओ क्या? काम है? कहाँ जात है? हियाँ आओ। केस टहरत है? का कही भैया? आवा, आवा। अरे एका ना खा यार, एका का खात है, पतिया उतिया? पतिया यार? हाँ। ना जानत रहे यार। ना जानत रहे। चला कमवाई, पैसा लेत है। कहाँ बा? आवा देई। घूमत आ, चला। चार आँटी उचरबे करा। पैसा दिए किया? बेरन और उचार लेत है। हाँ? बेरन और उचार लेत है। बेरन? हाँ। पैसा मिले, खाए के मिले। खाए के मिले? हाँ। चलो। आवा। बहुत सही है। इनका का पता पैसा का होत है अगले आदमी के। देख के आया? हाँ, आवत ही। अरे ओका, ये दवाई मिली है इसमें। दवाई? सूँघ लेबे, बेहोश हो जाबे, आवा, ओका छोड़ा। अरे यार, का मुड़वा धइले था ओका? जा। भाई, टूट जाए तो यार। हाँ, तोहका आगे देखे के है। उचारे के है। रुमाल, रुमाल धइली रहा यार। अरे यार, रुमाल का? ओका दूसर रुमाल लाइ दे, धरा। एका का करबे? हाँ। लागे? हाँ, लगावा जाए। अच्छा। अरे यार। बेचारा भियान 10 ठी मनई गिना है यार। 10 ठी? और का? 10 ठी का होई है यार? अरे टूटे तो डरत है। टूटत नाहीं ना यार। ओ। देखा? अरे ये सुचारा, ये से। मटिया साइड तेल डावत हा। की लागत है। देखा, ऐसे है। ढेर के कानून जिन पे लिया। तो कैसे है? ठीक है। अबे तड़ाइया पेलबो करबे। खवाए ना अबे कुछ जो ना, एहन चला खवाई। अरे उचार ले, उचार ले यार, घाम होता है, देखत है भाई, चलबे तो। फ्री के हम हेरतो रहे, फ्री के मिल गया बा आदमी। शराब बा यार, बनाता है, बंटू पागल है का आई? अरे यार। का भा यार? अरे तो यह चाप दे भाई, ये तो ज्यादा दिमाग खराब कर देता हो। ज्यादा कम पे लेवा, हम उखड़बो न करब भाई। नहीं, उखाड़ा, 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 उखाड़ा भाई, तब नहीं तो का चाट खियाओ, चाट। यार, वो मजा मिलत है? हाँ। हाँ तो है, प्यारा फ्री चाट खवाई। चल ली, फ्री चाट खाए के मिले आज। ए, ले उचार दी। अरे, तू करा का बहावत हा? उचार दे। हमरे भूख लग गया है यार। ए यार, भाई, टहरत रहते ना भूख लागत। हमें भूख एकदम थक गए यार। अरे यार, ना के तो हम कहबे की ने, जहाँ जात रहा, चला जाते हैं। जानता है? जा यार, कुछ खाए के लावा यार। ऐसा करा, उठा तू जा, निकल जा। मतलब उचरवा या खाओ बे न बे? अरे तो यार, कितना उचारे एक आदमी उचारे, अब भाई, चल अब कुछ टाइम खवाओ कि भाई बना है। ये सब ना माने बे। अरे, चल तहीं, चल तहीं, चल तहीं बे, चल तहीं। चल तहीं, चल तहीं बे। चक्कर में सार मार के भाग गया। अरे वो खवाइस ना, बस सारे टोका मारी। चलिए, तो जवन मराई मारिस की हिम्मत ना है बेचारे के। हाँ, गा भाग के। बहुत तेज भाग के कला होगा। अरे बाप रे। चलिए, अब दवाई वाई ली डॉक्टर से। ये तो नवो के होइत तबो अकेले उतना उचार ले होइत, फ्री के चक्कर में मार के लगा, बहुत मारिस है। ये तो खाते नहीं। कवन है रे, कहाँ घरन पेले चला जाता है, हैं? घरन कहाँ पेले चला जाता है? का भा? पियास लगा भैया। पियास लगा है? पानी पीबे? हाँ। अच्छा, बैठा फिर, यहीं बैठा, पानी लेके आवत है। दिमाग है यार बेचारे, ऐसे होइ गया है। और कमाए खाए लायक है, बतावा ले। इहे सब यार, सब आपन आपन करम बाटे। बेचारा पियास के मारा परेशान है, के इनका खाना पानी दे, का करे बतावा। ले भैया, तू पनिया पिया। बस भैया। धीरे धीरे पिया, धीरे धीरे पिया, नाहीं झटका लाग जाए ना। थोड़ थोड़ पिया, आराम आराम से पी ले। बस करा, समझाए के पिया, फिर पी ले है। बस करा भैया, एक बैग पीबे। ए, तो बोलना। ढकल, अरे, पानी पियावत है, बे कहता बोलना। हमका लागत है बेचारा परेशान है। ए, कुछ काऊ रोज देगा यार, भूख लगी है। यार, का देखा था, कै बजत है? 5 बजत है। इतनी टाइम कौन खाना तोहका खियाई? ऐसे जानता है? भूख लगी ऐसे है, तोहका खाना संझक बने तो तोहका खिया देबही कहूँ रहा, हैं? यार, तो पहले नहीं दे यार, था कुछ। अरे यार, सब कुछ मिल जाए, हैरान ना हो। अरे, तो का तो पहन बुशर्टो उशर्ट दे दे पहने के यार। अरे भैया, बुशर्टो मिले, पैंटो मिले, सब मिले, हैं? देखा यार, फाट गया है। हाँ, सही है। पहने के दे दे अरे यार। पहने घरा तो है, कहाँ हो? हमारा घरा? हाँ। ऐसे घूमत टहरत रहत है? हाँ यार। घर जानी न पावत होगा, कहाँ घर आना है, घरे चला जाते हैं। पता ना घर कहाँ गया। जा यार, ले तो आया पहने देखे। पहिने के यार का, वही संझा उंझा हेरब तो अब कहाँ से लाए के तोका दिए? अबे पहिने का वहीं तक संझा के बाबे। अरे, पहली बात मालकिन हमरे गए यहाँ धान लगावे, यहाँ ना है। एक मारा तालवा बंद कर गए यहाँ, ना दे दे तोका। तालवा बंद के हैं? हाँ। ए यार, खुला बात है यार, तू अरे, वो सरिया है यार, ओका छेड़ी गोरू बांध जात है। सरिया? हाँ, ओमे का रे सरिया में? जानता है? देखी कहूँ धरा उरा परा होए तो। अरे यार, दे दे यार, पहिने के यार, अच्छे यार। तो देखी तो फिर ले आई तो दे यार। ले भैया, ये पहन ले, ले। ठीक है। यार, एमे देखा था, छेद है, छेद है यार, एकदम पहले वैसने बा यार, ई। अबे नवा दे दे बे। अरे यार, तू कैसे बोलता है? तोका देता वही बे बे करता है। एमे ये देखा यार, ए देख बे, देख छेद है, छेद बा बे। छेद ओद ना, एका पहिने को पहिने भाई, नहीं तो हमरे आहे ना। अब नवा दे दे यार। नवा वो ना देबे। ये सुनो मन। हो भाई, काव करवाइए हाँ तू? काव? अरे, अरे। ये भाई। का बोले? पागल घंटी कहाँ? एक एक पागल बन बन आवत, बतावा। सिधाई के जमाने ना आया है। बतावा, पानी पिया है, खाना देन, और कपड़ा देन, ई जवन आटे, अब कपड़ा एका ना पसंद तो मारिस। कहीं तो डाइस। अरे खूब मारिस यार। रहा तो संझा के अगर दिखाई पड़न ना, इनका बांध के ले जा, जंगले में छोड़वा दे। पता नहीं कहाँ से आ गया है। और हमरे गाँव पागल उगल ना रहे, जितना पागल रहन पढ़ लिख के सब सुधर गए रहन। लेकिन ये नवा पागल का आदमी कहाँ से आई है? दो चार लौंडा इकट्ठा करी। अरे भाई रे, यही गोड़वा पे ज्यादा मारी है। दो चार लौंडा इकट्ठा करी, तू देखत यह आवा, देख ले आवा। ले चली उनका पकड़ के छोड़वा दी अंते। हाँ। पहले हम ठीक आई, हमारे चले हिम्मत ही ना, कैसे ओका पकड़बे करब। अरे राम हो। आय। आय माई। हाय। बहुत मारिस भगवती का। ये आवाज जानी सुनी लागत है। अरे राम हो। हाय। गजब मारिस है। कबो मरवाए ना रे। का हो चुनाई? अरे यार, जिन कुछ पूछा। तो का बा के टेढ़े टेढ़े चलता है? अरे, एक ही पागल आ रहन है। पागल? पागल रहन, पियासा रहन बेचारा। कहिस पानी दे दे, पानी दे, पानी पी। बहुत दानी होइ गया है, वो तो बहुत मिल गया रहा। अरे, जिन कुछ पूछा। पानी पिया है ओका। हाँ। कहिस कि हमका खाना खिया, हमके खानो ना आया है। कहिस हमका कपड़ा द्या, कपड़ा गए ले आए एक ही बुसैर। बैठा, बैठा, बैठा। हाँ। अरे, आहो। तो? भैया, कपड़ा ले आए, दिन कहा एका न लेब, नवा लेब। अब बतावा उनके अरे ताई नवा। हाँ, पाँच छठी पहिरे रहा काली। अरे, यहाँ से। अब उनका नवा के चक्कर में भैया नवा ना दिन, फिर जवान आके लाग पेला, यस मारी। कहीं नहीं अब मारी। अरे, तोहरे बता, हंसी लागत है, आपन देख के दुखो हो। का भा तुमका? अरे भाई, दिन पूछा, हाँ, जानता है? हाँ। भियान 10 ठी मनई गिने हैं, हाँ, हाँ। लगावे के। हाँ। और मनई जानता है शायद भर दिन मिलते ना इन्हें। हाँ। हैं? गोड़वा, गोड़वा फैलते। मनई मिलते ना इन्हें। हाँ। और सोचे कि जात बाटे, लाओ बेरनिये चुरवाई ली। हाँ। और बेरन एक आंटी उचारे रहा। तू सोचा फ्री में काम हो जाए। फ्री में का, वही चक्कर में रहबे किए नहीं, लेकिन जवन बगवाल कही है, भियान हमारे धनो न लागे, अब चली। का था? अरे हमका लागत है तू टूट गया का यार? मारिस तू का? हाँ। अरे इतना वो आतंक फैलाए है भैया, तोहू को मारिस, हमहू को मारिस। ऐसा न करते। और अगर वो ऐसे गाँव में रहे ना, दो चार जने का और घायल करे। ओका चलते जवन ओका जानता है, गाँव में दो चार लौंडा इकट्ठा करते। इकट्ठा का, यही कहती कि भाग के चला गा है। अब जब हमूर देखाए ना, तब इकट्ठा करबे, वहीं कहाँ जाबे हेरे ओका? जैसे देखाए उखाए तो बताओ कहीं। ओका ले चला कि तो आगरा छोड़ दिया। अरे केकरे इतना पैसा है कि ले चले आगरा ओका दवाई कराए? हाँ, बतावा। सही कहा था। अरे तो इतना टाइम, तौनो आषाढ़ महीने में केकरे पास टाइम है? यार ऐसे ओसरी परता मारो। ओसरी परता मार खाओ, एमूर देखाए तो ओसे बच के रहे भैया। हाँ, ई हो सकता है। बचाव अपने हाथे में है। ओका ओसी बोलबे न करे। बोलबे न करे, जौन में जौन के मन कहे करे। अरे राम हो। चला देखा, चली यार दवाई क्या? हाँ। जानता है? अब तो जान ले, दो चार रोज बली नहीं। अरे यार, हमार का होए, हम तो जाई मनई हमका लागत है तोहका प्लास्टर करावे के पड़े। करावे के पड़बे करे, जाई जौन मनई गिने ही। हाँ, उनका नहकार दे। नहकार दी, ना तो बिहान के बेरनिया उखड़ी न रहे त कैसे लागे। जा, जा, हमहू चलते हैं। कैसे जाई देखी। जा, संझा के मिला। ठीक है?